ए बहिनी दीदी ससुइया बड़ी चंचल, चिमचौ से मारे ससुइया बड़ी चंचल, चिमचा से मारे। चिमचा के मारे ससुर लगे गईली, चिमचा के मारे ससुर लगे गई। हे बहिनी दीदी ससुर हरे जताना, पैना से मारे ससुर हरे जताना, पैना से मारे। पैना के मारे देवर लगे गईली, पैना के मारे देवर लगे गईल। ए बहिनी दीदी देवर इश्क बजेवा, नैना से मारे देवर इश्क बजेवा, नैना से मारे। नैना के मारे बलम लगे गईली, नैना के मारे बलम लगे गई। ए बहिनी दीदी बलम हमें दर्दी, गोद में बैठावे बलम हमें दर्दी, गोद में बैठावे। ससुइया बड़ी चंचल, चिमचा से मारे, ससुइया बड़ी चंचल, चिमचा से मारे। का बड़की जिज्जी, का है बैठी बैठा बा यार, कुछ होए होए ना का? खाना वाना न बने का बड़की जिज्जी, गाले पे हाथ धइ के बैठी है? अरे जौन कुछ बने के होए बतावा, चली मौल दखिनही बनाई। का बैठी है बड़की जिज्जी? अरे त एकात रोज नवै खातू त ना भले रहत है। मार चली आयु पूछे, रोज रोज खातू, नवै खाए एकात रोज सब जनी। ई ना खाबू त ना चली। बित्ती पात मचाए हैं, खाए, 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 खाए। जा जौन मन करे बना रहा, बहुत भूखानी है। ई त ना सजती सब जनी के, एक ठी बेचारी घर लुटनी नंद रही। बुढ़िया का डंडा से मार मार के खिया देस बेचारी का। चाहे नीक रही, चाहे बेकार रही, रही तो आउ नहीं भतार काटी लड़ती रही हुए ले जाए। लेकिन बुढ़िया करे करिया चढ़ी रही, करिया, जब तक चली ना आए बेचारी। मार धक्का जब तक खदिया ना रही, ओके जीना हराम कर दिस, जीना। अभी ना कहती कि एक बार अफसोस में का घंटा बैठ के रोए गाय ली। खाए, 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 खाए भी ना ऊपर चला गया है इनके सब जन। दूनो जनी के। जनी पेट होइगा ना, मड़ार होइगा, मड़ार बहिनी। अब तुहू बड़की जिज्जी बताऊ, जब तक रही तब तक तो मारे रही, बित्ती पात मचाए रही। न जानी कहिया ई घर लुटनी जाए, न जानी कहिया जाए। अब जब चली गई का करे, हाँ, अफसोस में मारती है। जाए तब न जाए तब मारे और नरक मचाए दे। हियाँ रही तो कहत रही कहीं गई जाए, हमार घर पाकी हुए, हमार घर का जानी कहिया खाली हुए। अब जब खाली कहिया भगा दीस बुढ़िया, तब तू काहे परेशान है बड़की जिज्जी, काहे के परेशानी है? आ ये भतार काटा नहीं के घुंघुट्टा हो। अब यक्का चट्ठा मारब, नाच कूद के गिर पर हुए कहीं। एका जान लिहो, सहूर वहूर हुए न तोहरे तौ। जान गयो कि नाय? देखत आओ, हमार तोहार बात केतना मनई सुनत है, केतना मनई हमका तुहका देखत है। भैया बहिनी लोग घरे देखत है, केतना देखत है। बताओ, एतना मनई जितना देखत है, अब इनके सामने कुछ कहबू नंदिया का, त ये मन, ये कहिए सब जने भैया बहिनी, अरे गजब, महतरिया तो भगाइन दी, भौजइयो तीनों देख के बेचारी के जरत ही है, जरत है। यस बाटी है भौजइये, महा कुलटा कुलटाइन है, कि सब बहिनी का देख के जरत ही है, बताओ, बिटिया बहिनी का। तो ऐसे कहा था, चुपाई मारे रहतू, चुपाई मारे रहतू, नवे देखो तू, इनका भैया बहिनी हन का, इनके सामने नवे बोलतू, फिर बाद में बोल लेहू जौन बोले के बहिनी। काहे के यस करती है? बदनामी करा देवे है का तू एकदम से हमार? अरे तो बड़की जिज्जी, इतना मनई देखत है ना, इतना मनई जनता है नंदिया के हाल, कौने मॉडल नंदिया रही, तो भौजैया देख के जरत रही, जानी बड़की जिज्जी, ऐसे ना भौजैया देख के जरत रही, ऐसे ना माई बन के भातरी वो भगा दी, आने से ना भगा दी अपने घरे से बूढ़ा। वो बड़े काट के रही तब भगाई गई ही। जानी भैया बहिनी हरे सब आई कहत होइए कि हाँ के गलत है के सही है। जानी बड़की जिज्जी, ना एक बात यह है बड़की जिज्जी, नंदियो तब गई, गरा गई जान ली अपने घर के गरा हट गए। बहुत भारी गरा मड़रात रही, लेकिन गरहिया हट गए। अब बूढ़ा तो सुधरे के हो तो सुधर जाइए, नहीं तो जाए अपन हवा लिए वो कोने कोने बैठ के बड़की जिज्जी। अपने गोड़े में तो कुल्हाड़ी मार के बैठी हैं बिटिया की वजह से, अपने सबसे हाथ धोए बैठी हैं, कहियो छुट्टी पा जाए हैं बूढ़ा। जा जाए ता लागे हुए हुए, और का करबू बड़की जिज्जी। अच्छा ललकी, बुढ़ियावा देखान कि ना देखान, कहाँ चली गए बहिनी? नहीं तो बुढ़ियावा घर से भगा दी नंदिया का, अपन अब कहूँ चुप मार के चोराई के चली जाए घर छोड़ के। का जानी बड़की जिज्जी, हमें तो पता ही नहीं ना कहाँ गई बूढ़ा, कहाँ ना गई। हम ना देखबे भैन बूढ़ा का, जब से उनका भगाई अपनी बिटिया का डंडा लेके, तब से बूढ़ा ना देखानी हमें। जानी बड़की जिज्जी, घरा वरा ना देखानी ले ललकी दखिनही, तहूँ ना देखानी दखिनही। बुढ़िया कहूँ घरा वरा मा? नाही बड़की जिज्जी, हमें तो ना देखानी, होइ सकत का पता बुढ़ऊ के लइ गए हुए, खेते वेते मा निकसी हुए, घरे मा गुस्सा रहत रही हुए, का पता गए हुए मन बिसरावे, कहीं हुए जाई घूम आई बुढ़ऊ के लगा। हियाँ तो नान बड़की जिज्जी, कहाँ के गए बुढ़िया? का जानी बहिनी कहाँ के गए, कहाँ का ना गए। आ हुए जहाँ गए हैं, उबे करिहैं संझवल लौट के। हाँ, नाही तो का करी, चलिए नहीं घान अफसोस में बैठ के मरी, मरब ना, चाहे आवे चाहे ना आवे, उच्छिन होइ जाए। जब बिटिया को भगा दे, से अपना चली जाए कहूँ। है नाही तो कौन हमका बहुत जुड़वा देहे बाटी। अच्छा बूढ़ा टाइम मर जाए चली। हैं, जा जहाँ जात हुए, उच्छिन होइ जाए। अपने न मोहे बड़की जिज्जी कहे जाती हैं, उच्छिन होइ जा, जा, हमें का करे, हम हेरे न जा। अपने न मोहे कहे जाती हैं कि बहिनी गजब नंदिया रही चली गई, तो खाए न खाए लागा है। अरे किंचा पर रुआई गाय लिया बैठ के काट घंटा। अब अपने मोहे कहे जाती हैं, काव, हम हेरे ना जाते ही जवन होइ जा। यहाँ बहुत हमका जुड़वाए नहीं है। तो का करी, कहाँ जाई हेरे? कहूँ पता है कहाँ गई बूढ़ा, कहाँ ना आई गई? कौनो पता बा है, कहाँ जाई हेरे बतावा? हम हेरे हारे ना जावे, चाहे मिले चाहे ना मिले, गए होइहैं जहाँ गए होइहैं, हमरे बस के नहीं है, ना हम जाबे करब हेरे। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ बाटी हो? ई का है ललकी चटकिलिया गोहरावत है, का करे गया? का जानी बड़की जिज्जी, का करे ता चटकिलिया गोहरावत है, का करे ता ना गोहरावत है, हमें कौनो पता ना है ना, काहे ता चटकिलिया गोहरावत बाय। अरे तो बोल दिया बड़की जिज्जी, काहे ता गोहरावत है? का पता कौनो संदेश है लेके आवत हुए बूढ़ा बुढ़ऊ के, तब बोल दिया बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी सही कहत है, दखिना है। बोल दे बड़की जिज्जी, बोल दे, बोल दे, का पता बूढ़ा बुढ़ऊ कहूँ देखान हुए मन का, ओकरी ताई आवत हुए दौरी। अरे या बड़की जिज्जी, यहाँ नहीं घर में का? कहूँ हमें लागत है चली गई बाटी हेरे बूढ़ा बुढ़ऊ का, हमें लागत है देखात नाई ना। अयन का बूढ़ा बुढ़ऊ भाग चला जात है, रुकत ही नाई ना, रोकत रोकत रहियन वाला ना रोके। दौरी आन घरे, इनके घर में केहू ना देखात है। का वा बहिनी चटकीला, का वा या हई घर मा वा? काहे का गोहरावत यहाँ? अच्छा बड़की जिज्जी, गजब यहाँ घर ही ना बाटू, लेकिन बोलत नाई ना। कि बोलत हुआ बड़की जिज्जी, या घंटा होई तुमका गोहरावत ही हम। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हो, हो। कहा जानी कवन मेर के कान आगे बटन या, सुनाए नाही पड़ता इनका, कि सुन लिया है। आ काहे के तना गोहरावत है चटकिलिया? अरे बताउबी त कुछ, हमहू त जानी का करे ता गोहरावत है। या बड़की जिज्जी, तू तीन जनी हियाँ बैठी है, तोरे घर में कलिया कुछ कोनो लफड़ा होई गवा है का? कौन लफड़ा भवा बड़की जिज्जी? तोहार बूढ़ा बुढ़ऊ जात है हुई नहरवा में कूद के मरे। कहत है ते मर जा कूद के कहूँ बूढ़ बहराए के, लेकिन अब घरे मुँह देखावे ना हाउ, यही जान लियो। बड़की जिज्जी, तोहरे सबके हाथ में बाय, बचा लिया तू बूढ़ा बुढ़ऊ तो भले रहते। का भवा बड़की जिज्जी? अरे बहिनी चटकीला, कहाँ जात है बूढ़ा बुढ़ऊ कूदे, कौने ताला इंदारम? अरे या मोरे रामवा, हमें सबका बहिनी कुछ पता ही नहीं ना चटकीला। अरे तुमसे तो हम कहत ही भाई, हम बूढ़े बुढ़ऊ हम सबही बतिया चलात ही, कहाँ के बुढ़िया? कलिया सुबेरवा से देखात नाई ना, ना कलिया रतिया के देखे, का जानी कहाँ चली गई बुढ़िया बा। अब वही बुढ़िया के बतिया चलात तो दौरी दौरी आई बहिनी। आ हम सबही हेरे ना गए जाने, हम कहूँ वही अपन खेते समारे बुढ़ऊ के ले गए हुई। अब भाई, अब भाई कहीं चलते खाना वाना बनाऊ वही खाइए वही। आ हम ना जाने बुढ़ऊ के लेके गई बूढ़ा। कहूँ ताला इंदार में कूदे बहिनी। अरे कलिया अपन महतारी बिटियो बने लड़ी ही। उनका बिटियो को भगा दी डंडा लगे मार पीट के। कहीं जा तुम्हारे घर से भाग जा। अरे बहिनी, हमारे घर की दशा बड़ी खराब ही है लठीला। तू ना दन भाई बतावे लागल पूरी दास्तान तही जान ले, बड़ी देर होई जाए। चलो पहले बूढ़ा बुढ़ऊ को रोके बताई बाद में। अरे नाही बड़की जिज्जी, चला जल्दी, देर ना करा, नहीं तो नक्शहरे पहुँच गए रहे। भल भल रोकेन, हाथ पकड़ पकड़ घसीटन, लेकिन ना लौटी त ना लौटी बूढ़ा, यही जान ले, पूरा जिद बांध ले बाटी। यही जान लिया बड़की जी, दौड़ के चला, नहीं नदिया के नक्शहरे पहुँच गा है, वही में कूद पड़ी है पुल्हा परती। अरे चल, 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 जल्दी चल, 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 लग ना चल। यही रास्ता से गई चटकिलिया बूढ़ा बुढ़ऊ हमार, यही रास्ता से गए, तनका ध्यान से देखिस, यही रास्ता है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बस, बस, यही धर्रवा से जात रही, हम देखे ने। रोते बुढ़ीवा जात रही ही, बुढ़ऊ ना बुढ़ीवा। या गोड़वा लाग है बुढ़ऊ, बुढ़ऊ के। ये देखता है, गोड़वा के निशानवा परा बा बुढ़ऊ, बुढ़क रही, रही हम। बड़की जिज्जी यही ढरवा कहीं गई ही। देखता कैसे गोड़े के निशान परा बा पंजा। हाँ, तार काटा चटकिलिया नहीं के। अब यक्का चट्ठा मारब ना, यही ठाई पाँच ढुनमुनी खाबू अब्बे। का सुबेरवा से वही यही ढरवा कहीं गई, उन्हीं के गोड़वा के पंजवा लाग है कि तू पंजवा मन के नापे बाटू, उन्हीं के गोड़ा है कि देखे बाटू एकदम से, जवन तू निशाना लगाई बाटू। अरे बावन मनई आए गए, का जानी के गोड़े के पंजा आए लाग है। पंजवा अंजाद की आई बाटी बतावे हमसे। सही सही बताओ ना तो ठीक है ना खाए का जान लू, अगर आज हमार बुढ़िया ना मिली तो। अरे या बड़की जिज्जी, बहसबाजी ना करा, चला हेरा जल्दी। हाँ बड़की जिज्जी, टाइम ना बर्बाद करा तना, जल्दी चला, देर ना लगावा। चल, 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 जल्दी चल, चल देखी तो कहाँ गए बुढ़िया। नहीं तो पता लागे बहिनी कूद जाए नदिया में तो का करबा, बिना बूढ़ा बुढ़ऊ के होई जाबे। भले खराब है बहिनी, लेकिन अबहीं बूढ़ा बुढ़ऊ के रहे बड़ा आड़ है। का बताई, का न बताई, हम ना जाने बुढ़िया हमार हमका छोड़ के चली जाए, नहीं तो हम ऐसा करी तना, हम जाए नदी पीछे पीछे लाग रही अपनी बुढ़िया के, जहाँ जात। हमही बतउबो भैंस सब, बूढ़ा तोहार घर छोड़ के भाग गया। हमही के मोटकनो भैंसिया गदहू चार बाती दी। जा भले कूद जाए, मर जा, छुट्टी पाई जा, मोटकनो भले न पाओ। तो फैलहर तो होइए बहुत किचाहिन मचाए रहत रे बुढ़िया के जीव का। सब जनी, तीन का तीन जनी एक्के खान बाटू तू, हम जानी थी तुम्हें। हाँ बनवारी के बाबू, कूद चला, कूद चला, अब जिए के नाहीं ना हमें तुम्हें, मर चला जाए यही में, हम बही जावा जाए, बूढ़ भरा के मर जावा जाए, छुट्टी रहे। सही कहती है बनवारी के माई, गेद गदहा सबसे हमारा जीव उबि गा बा, बेटवा से, पतुआ से, सब केहू से। हे अम्मा हे, हे अम्मा, ऐसे काहे करती है? बहुत गलत कदम उठावती है अम्मा। तू ना रहबू तो हमरे सबही कैसे रहबे तोरे बिना अम्मा? ना गया अम्मा, ना कूदा अम्मा पनिया मा, ना कूदा अम्मा, नहीं तू चली जाबू, तू बूढ़ बारा के मर जाबू। हमरे सबही कैसे रहबे अम्मा तोरे बिना? आज तक तो चाहे जितनी लड़ाई करत रही, चाहे जितनी झगड़ा करत रही हो, लेकिन तू घर छोड़ के ना भागत रही माई। आज तू काहे आज कमवा की हो अम्मा हमरी ताई? का भवा, हम तो सुबह तुका कुछ कहबो नाहीं बा। अरे जौन कियो, जौन लड़ी झगड़ी तू माई बिटियो कियो, हम तो सुबह तुका कुछ ना कहे नहीं अम्मा। चला घरे, हम तोहार सब सेवा पाती करबे। जौन कियो तौन कियो अम्मा, हम तो तुका कुछ कहत नाहीं ना करी ताई अम्मा। हे मोर अम्मा, तू लौट चला, लौट चला, ऐसा ना करे अम्मा। नहीं तो वही बनवारी जी हम कवन जवाब देब अम्मा कि कहाँ गई हमार अम्मा बाबू। हाँ अम्मा, लौट चला, लौट चला अम्मा घर का, ऐसा ना करा अम्मा। अरे बड़की दुलहिन, अरे हमें न रोका, हमें न रोका, हम रुके काबिल ना है। तो हमें मर जाए दिया बड़की दुलहिन, हमें मर जाए दे मोटकी पतोहिया हमार। तोर सबको हम बहुत सताए, बहुत दुख दे, बहुत दुख दे। तोर सबका एकदम से पहाड़ी पे भूमि पे बैठाए दे हैं हम। तू हमका कमाई खवाबू कि हम तुहका बहिनी? रह दिया, हमका छोड़ दिया, हमका जाए दिया, जौन करता ही हम अपनी ताई हम अच्छा करता ही। रह दे बहिनी, हमका छोड़ दे, मैं दो परानी के मर जाए दिया बहिनी। ए जौन के हुआ अम्मा, हम तुका कुछ कहा तो नहीं ना, हम तुका कुछ नहीं कहा तही। चाहे जितना सताए होबू, चाहे जितना मारे होबू, चाहे जितना गरियाए होबू, हम तुका कुछ कहा तो ना अम्मा। ये कही था, लेकिन तू लौट चला मोर अम्मा घर का। अरे छोड़ दिया बड़की दुलहिन, काहे पकड़े बाटू अपनी अम्मा का हथवा? छोड़ दिया, हमें मरे दिया दू जने का, छोड़ दिया, हमें कूद जाए दिया, हम कूद का होई तो तू पकड़ लिहू हथवा, आए के तुरंत है। के तुमसे बताई थी हम दू परानी चुप्पे से एक था बहिरी आने में, के तुमसे बता दी थी कि तुम्हारे अम्मा बाबू गए? आई बाबू, इतना कहा बाबू, जवन खाब तवन खवाउब, लेकिन तुका मरे न दिया बाबू अम्मा। चला हमारे साथे, चला हमारे साथे, तू बताई घर का चला, घर का चला, इतना करा अम्मा बाबू। फिर ना कूदे दिया अभी मोटकी पतोहिया हमका, हमका कूदे ना देबू तू नदीवा में। नहीं बाबू, हम तुका ना कूदे देब, अपने रहते हुए अपने दिया को तुमको कुछ करे ना दिया, कूदे तो बिल्कुल ना दिया हम पानी, हम तुका एक मरे ना दिया भाई। अगर आगे आगे तू कूदो, पीछे हम कूद के मर जात तीनों जनी यही नदी में। एका जान ले हो, आज हम आपन जान गंवा दिया सब यही नदी में। ये तो लौट के चला घर का बात। ए बनवारी के बाबू, ये तीनों पतोहिया आपन हित बांध ली। चला लौट चला, मनिहे ना, मनिहे ना, चला लौट चला बनवारी के बाबू, चला।